हाँ तो भइया, कुछ बातचीत अब शुरू कीन जात तो बहुत नीक रहा। लड़िकवा के बाप आप हुआ, हाँ? हाँ, हाँ काका, हाँ, हमहीं होई, लड़िकवा हमरे हुए। पूछो जौन पूछे क होए, तुहें तौन पूछ पछुआ लियो, काहे का कुछ रह जाए भाई कमी। तो लड़का आपका क्या करता है? कितने बच्चे हैं आपके भाई साहब? अब भइया, लड़िके तो कुल मिलाए के हमरे 13 लड़िके हैं। जमहन मा से एक बिटिया है और 11 बेटवा मौके पर मौजूद हैं। अब एक ठो मने निपट गया रहा, ओकरे 14-15 साल के होइके निपट गए। तब कुल मिलाए के 11 लड़िके मौके पर मौजूद बाटे। अब एक बिटिया है। और तो बप्पा, ये हमें तो लागत है उमिरिया भर खाली लड़िके पैदा किहने, औरो कुछ किहे हैं, तका पूछते हो। तो तिवारी जी, खेत बारी केतना है भला तोहरे? खेते बारी तो बिल्कुल बतिये करे भरे के नाहीं है बाबा। पिछवा ताको तका घूम के, यहाँ से जहाँ भर तोहरे बिलगाए, कुल अपने हुए। आ उत्तर गाँव के जाओ, ठाड़ होइ जाओ सड़की पर, यहाँ हुआँ का नाव है बन्ना, हवा तक अपने जर जमीन हुए कुल, कुल अपने हुए, कुछ पूछे क हइये नाहीं। जहाँ भर तुहें बिलगाए कुल आपन। बड़ा जमीन आपके पास है। अब जितना जमीन है, उतना ही लड़िके हैं आपके पास। अब जमीनिया ढेर है, यही नाते तो इतना लड़िका पैदा किहन है कि कुछ न कर पइहैं सारे, तो कम से कम खेतवा तो जोता करिहैं। तू कुछ समझते हइये नाहीं। जमीनिया के हिसाब से लड़िकवन का पैदा किहन है कि एक लड़िका पर कम से कम 35-40 बीघा जमीन परे, समझो? और कुल कुछ जो न कर पावे तो खेत जोते आराम से बैठ के। तो भाई साहब, आपके बच्चे पढ़े लिखे कितना हैं? पढ़ाई लिखाई का क्या स्तर है आपके बच्चों का? जब केउ पढ़ाई लिखाई के नाव ले लेत है ना, तो राम दे बताई था, हमार देहिया जर के राखी हो जात है। पढ़ लिख के का करे है यार? बस, वह क्यों बौरापन वाली बात कही। पढ़े लिखे आज के जुग जमाना में कुछ नाहीं होत, एक से एक पढ़ा लिखा हमरे गाँव तेल बेचत है, समझो? हमार लड़िके पढ़े लिखे में बहुत कम इंटरेस्टेड हैं, समझो? कुल यतना रुपया कमात हैं, यतना रुपया कि मने अब तुमसे हम का बताई देई। दिल्ली जात हैं और 15-20 दिन, एक महीना रहत हैं, वहाँ से बोरा में भर के लेके आवत हैं, समझो? तीन चार बोरा तो इनके गजोधर पांड़े के भुसैलो में परा होई, गनबे न किहन कब्बो हम। और हम अबहीं अपने पुरखन के 12 ठू सोने के सिक्का धरे न असरफी, समझो? आधा आधा किलो के। तो रुपया पैसा के कौनो कमी नाहीं है हमरे पास। यही से बहुत ढेर पढ़ाई लिखाई पे हम जोर दे नाहीं पाएन। वैसे लड़िकवा 12वाँ पास है, जेकर बियाहवा देखे आए हो तू। हाँ, ई बात तो बिल्कुल सही कहत बाटे पंडित जी। रुपया पैसा के भैया इनके पास कौनो कमी है वह नाहीं। जैसे केउ आइ जात है गाँव वाँव के मांगे वांगे, तब गनते नाहीं, ऐसे पलरा वलरा में भर के दे देहन, "ले जाओ, जौन तुहें करे को तौन कर लियो। अब जब तोहार मन कही तब लाव दे जाओ।" पंडित जी, जौन भुसैलवा वाला रुपयवा है, ओका उठवा लियो, मूस काटत रहे, देखे न परुइया, तमाम मूस काट दे रहे, अब उठवा लियो, बहुत ढेर दिन होइ गयो ओका परे वहीं। हाँ, तब तो बड़ा धन है आपके पास भाई साहब। तो बच्चे को बुला दीजिए, तनी देख वेख लेई हमरे सब कैसा है लड़कवा, बात बात कहीं कुछ होइ जाए वैसे तो ठीक रहत का। लड़िका इनके जान लियो एकदम हीरा है, हीरा, एकदम हीरा, कहूँ दाग हइये नाहीं है। इतना बढ़िया आदमी वो है कि का बताई दी तुमसे। जवन तोहार मन कहे तौन उसे पूछ ले, फट से जवाब देत है, खटाका तुरंत, एक्को सेकंड लगौते नाहीं। आ भैंस वैंस इतना तेज दुहत है कि अब तुमसे हम का बताई दी, मिनटों में यहाँ 5 लीटर दूध निकालत है खर्र देनी। और बहुत गुण है ओकरे अंदर, बहुत ढेर। का कही, कुछ कहे भरे के नाहीं है, एकदम जान लो धारम धार है कुल चीज मा। उ तो कुल ठीक है, लेकिन लड़कवा के बुलाए देते तो का एक दाईं देख सुन लेई तो बहुत नीक रहा। को भैया? अब यह है कि जैसे बगिया बीरो अपने पास बहुत है, 14-15 ठो बगिया है, जमहन से नेबुआ के बगिया है, और कुनरू के बगिया है, और वहीं अमरा अमरा के पेड़ है, कुल फरा बहुत है, तो सब बहुत नुकसान करत हैं, तूरत हैं बिना जरूरत के। बैरी के बगिया है एक ठो, सब तूर तार ले जात हैं, कटहर तमाम फरा है, बहुत तूर ले जात हैं। तो वह कुल रखावे के चक्कर में उ दिना भर घर आवत नाहीं बेचारा। बहुत सोझ लड़िका है, बहुत ढेर सोझ है। ओका जौन कह दियो तौने में भिड़ा रहत है, बहुत मेहनती आदमी है। तब हो सकत है थोड़े देर सबेर हो जाए, बाकी अब आई जाई उ कहूँ ना कहूँ से, तू परेशान न हो। तो भाई साहब, मांग जांच आपके काव है, काव लेबो अब बियाहवा करे? जैसे लड़कवा कुछ दान दहेज तो लेबे करबो, कुछ मांग जांच हो तो बताए दो भैया। अब का कही, अपने मुँह से कुछ कहा सुझात नाई, पर यहाँ एक जने आए रहे जज साहब बियाह करे खातिर, तो वो एक ठू बुलेट गाड़ी देत रहे, सिंगर सीकर, घड़ी, अंगूठी, बाजा, एक ठू भैंस देत कहिन नहा, कुल तमाम देत वेत रहे, लेकिन बियाहवा हम किहन नाई। काहे झूठ बोली तुमसे? अब वह जुग जमाना के हिसाब से देख सुन के यहाँ वहाँ से अपन आगे पीछे कह के दे दीन जाई और का। तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही प्यारी, तू ही चाहती। भैया धुरकुल्ली, आओ, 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 यह भाई लोग बैठा है, तुहन देखे खत्ती आए हैं, आओ, आओ, आओ। बप्पा, ई तो वह लड़कवा हो ना, जौन वहाँ पेड़वा बैठ के ऊपर लेटनिया करत रहा? हाँ, वह तो होई, चश्मा जो उतार दे तो एकदम वह लड़कवा होई। हाँ, तो मने वहाँ कौन बुराई है, पेड़ के ऊपर चढ़ के ऊपर बैठ के प्रेम से लेटरिन करे में यहाँ बड़ा आनंद आवत है, मैं समझो।